मतलब हम ही सांसद सुल्तानपुर, जौन 38 लोकसभा विधानसभा क्षेत्र आए ने, ओसे हम लड़त ही सांसदी, ठीक बा? ई सांसदी का हुआ? हमरे कुछ समझ में नहीं आवत। बतावा यार। अरे एकदम पगलेट हुआ। अबकी जहाँ सांसदी हम जीते ना, तुरंत साइकिल बेच के चार ठे फॉर्च्यूनर लेब, लाल बत्ती लगवाउब, ओय ओय करत चलब का होते बढ़िया से। और जौन आज साइकिल माता अबकी हमका सांसदी जिताई दहू, काहे से ना पूरा प्रचार जौन है ना, ये साइकिल से करब। और जीते के बाद तुरंत ना चलब, पहले बिजेथुआ में दर्शन करब और 5 किलो लड्डू चढ़ाउब, पूरा जानता पूरे जिले में बंटवाउब। का रे, कहाँ बाटे? हाँ सांसद जी, बोला। के सांसद रे? सांसदी लड़त हा, सांसद ना होता का हुआ तू? ससुर अबे जीते ना ये, ठीक बा? अच्छा। हाँ। चला ठीक बाटे है। जब जीत जाबे ना तब सांसद कहे। हाँ तो जीत जाने का साइकिल फाइकिल ना फेंक फाक दी है, अब ला फॉर्च्यूनर। हाँ ठीक, चल ले चल, गाँव में चल, क्षेत्र में चल, प्रचार करी। चला ठीक बा। ले चल। आवा। ले, आगे बैठो, पीछे? आगे बैठा, पाछे गिर जाबा। आगे? और का? चल ठीक है, बैठे आओ। बैठे, बैठे। बैठे ले चलिए, आगे चढ़त ही तब। अरे, केस गदेलोन ना बैठा है? ऐसे हम बैठबे करी थे। चला ठीक बाटे, ये बैठे रहा। रोक, रोक, रोक। का भा, का भा सांसद जी? अरे रुक जा, गड़त बा। हाँ? रुक, रुक। ज्यादा गड़त बा का? हाँ, अब पीछे बैठे हम। पीछे बैठबा? हाँ। चला ठीक, बैठे। पकड़े रहे कस के, गिराए उराए जिन। हाँ, हाँ, ठीक बा, बैठे। चल अब। चली? अब माहौल बना ससुर, नारा वारा लगाओ बे। हाँ। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। सांसद जी जीत रहे हैं, सांसद जी जीत रहे हैं। अरे लागत अबकी जीत जाब का? तोहारे माहौल एकदम पक्का बाटे, तोहें जितबा अबकी, जाना। लेकिन आसपास केहू दिखात नहीं, तहीं अकेले माहौल बनाए है। चला गाँव चलबा तोहें देखाई तब। हाँ ठीक है, चलब गाँव, लेकिन एक बात ध्यान दे। हाँ। जौन मेहरारू उहरारू है ना, हाँ। उन्हन के गहना गुरिया, रुपये पैसा ना, हाँ। का होते साड़ी ओड़ी ना, कुल बाँट दे। ठीक, हम बिल्कुल कोताही न करब बाँटइ में। हाँ, अब पैसे के ना एकदम पानी बहा दे, पानी पूरे नदी बहा दे पैसे के। ठीक बा सांसद जी, तू चिंता जिन करा, जानता है। हाँ। तोहरे टक्कर में केहू है ही ना, विपक्षी पार्टी के खड़ा ही नहीं बाटे केहू। चल ठीक है, ठीक है, अबकी जीत जाब हम। हाँ, बिल्कुल जीत जाबा। चल। चला। चल जल्दी, नारा लगा रहा हूँ। कोई नहीं है टक्कर में। सांसद जी उतरा। ले चल, ले चल। अरे सीढ़ी चढ़ाई दे। चढ़ाई दे। ना चढ़ पे, टूट जाए साइकिल। सरऊ हल्के में लेते आई, जानते हैं थार के रह के फेल बा। अरे चला उतरा, उतरा, पैदल चल जाए अब। चल ठीक बा। हाँ। खड़ी करी गाड़ी अपन। हाँ। गाड़ी खड़ी कर, आओ माहौल बनाओ जल्दी। ठीक बा, आइए। अब नारा लगाओ। कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में? बस कर, बस कर, आओ। आवा सांसद जी, सांसद जी आवा। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में? कोई नहीं है टक्कर में। चलाओ। हाँ सांसद जी। करे अंदर वो कहाँ गए रहे? अरे हेरे गिरे के वही बुलाए आई। अरे ससुर कौन तोहार नस के बूंक दे तो हम बचाउब ना, भाग लेब, ठीक बा? काहे भाग लेबा सांसद जी, तू तो बचउबा तो हम्मै। हाँ, जब सही कदम पर चलबा ना तब तोहार साथ देब, अगर गलत कदम पर चलबा कौनो बूंक दे हम फुर्र हो जाब, ठीक बा? सांसद जी दगाबाजी जिन की हमरे साथ है, जाना? हाँ तो केहू घर में घुस जाबा? तोहार कर्तव्य बनत है हमार सेवा करे के। कर्तव्य ना कुछ ना बनत, ठीक बा? जौन चीज सही है वही करा। घरे मल जाता, कौनो मेहरारू उहरारू नहात वहात रहे या फिर कौनो और कुछ करत रहे, उघारे उलरी रहे, कौनो कुछ रहे, तो मैं कौनो पीट नहीं लेबा, हो जाए सही। ठीक बा सांसद जी। चल बैठ, बैठ यार। केहू बा? आवा तो, आवा। अरे कोई है? के है भैया, का चिल्लात हा? सांसद प्रत्याशी है, ठीक बा? हाँ, तो काउ करी? हम सांसदी लड़वइया तोहरे यहाँ सुल्तानपुर क्षेत्र से, ठीक बा? अच्छा। हाँ, तो वही आए वोट मांगे। ओटिये लेवे के रहत तबे सब देखाबे के रह जात, ओकरे पहिले ना आए देखात है। देखा होइया सब नेता के ना हम ना आए, ठीक बा? सब नेता हैं जब वोट लेके यहीं ले ले हैं, फिर निकल जाए। और जो हम और ई बाटी ने, हाँ। हम सब ना दोनों मिले रोज आओ तोरे यहाँ। आधी रात के 12 बजे रात के फोन करबू ना, फाट परी है। तू जब कहबू तब, रात हो चाहे दिन हो, चाहे दोपहरिया, चाहे पानी बरसत रहा, चाहे आन्ही आवे, चाहे बूनी पड़े, चाहे पाथर पड़े, ठीक बा? तोरे लिए मतलब आपकी सेवा में सदैव तत्पर। ठीक है। हाँ, और अब बातचीत करा और का? ए, बात कर, बात कर। जानता हूँ, सांसद जी के जानता हूँ, अबकी जितावा, तोहार जितना दुख समस्या हो, सारी परेशानी दूर कर देई है। अच्छा, कौने चुनाव चिन्ह से लड़त है? हाँ, अबे चुनाव चिन्ह ना आए, ठीक बा? हाँ, वैसे अबे लड़त है। बतिया सुनबू? बतावा। जौन पार्टी हाई कमांड ना आई है, ओसी हमार बात फाइनल हो चुकी बा, हमका टिकट मिले ही सुल्तानपुर से। अच्छा, लेकिन हम चिन्हत ना यही। तो हम कहा दे चिन्हत ना, अब चिन्ह ला। देख ला, फोटो वोटो ले ले। चला ठीक है। हाँ। चिन्ह ले है, घर दुआरे आ गया ना, बराबर आवत रहा। हाँ, हमसे रोज आउब, कहा था हमसे चाहे हारी चाहे जीती, हमसे डेली आउब, ठीक बा? अच्छा, ठीक है। हाँ, हम जौन है जनता के सेवक है, ठीक बा? हाँ, उहे चाहबे करी। फिर? हाँ। अरे, पैसे निकाल, पैसे। हाँ? पैसे दे, पैसे दे। पैसे पे सांसद जी तोहईं रहे हा। अरे, पैसवा देख, देख, पैसा झोलवा में तो नाहीं बे। देखे दे सांसद। देख जल्दी। ये झोलवा में बाई तो। ससुर चोराए बाटे हियाँ। चोरा नहीं, झोलवा में कुल चीज बाटे ही है। चल ठीक है, पकड़ा जानता हूँ, पैसे पकड़ा। ला अपन शॉपिंग वॉपिंग किहू, ठीक बा? जौन चीज चाहे तोका ए टू जेड कौनो कमी हो, ठीक है? तुरंत बताओ, हमार नंबर ले ले, सांसद जी के लगे फोन करबू, तोहरे सेवा में हमेशा हाजिर बाटी, ठीक बा? चलो ठीक है। और साड़ी निकाल, साड़ी, साड़ी निकाल, साड़ी। ला। ला पकड़ा साड़ी, साड़ी पकड़ा, साड़ी। वोट जौन है ना, हमका देख मिले के चाहिए बस। चलो ठीक है। ठीक बा? हाँ। भुलाओ जिन बिल्कुल है, कुल सामान पावत हो, साड़ी और पैसे। अरे बिल्कुल ना भुलाब, हमरे याद बाटे। हाँ, याद के रहो, एक चीज ध्यान देउ। हाँ। पैसा साड़ी लेके बाद ना बदल जाओ बाद में कि वोट न दे। अगर तू पैसा साड़ी लेत हो ना, भियान तोहार जवन काम लागे ना, तवन ऐसन ऐसन काम करा देब ना, पूरे जिंदगी में केहू न कराए होए। अरे ठीक है, तोहिन क वोट देबै। हाँ। हाँ। और यो ध्यान दो, तोका वोट देके ना कष्ट नाहीं करे के बा, अपने गाड़ी से ना जाए के बा। हाँ। हम यहाँ जहाज भेजवाब, जहाज। तोका से जहाजी बैठ के वोट दे के फिर वो जहाजी से वापस आवे के बा। हाँ, ठीक है। ठीक है, अच्छा बताओ, तोहार पति कहाँ बाटन? परदेस हन, का करे तू पूछत है? अरे जवन तहार काम धाम होए ना, सारा काम एक ही देही, पति वाला काम। तब तो बहुत बढ़िया काम बाटे। हाँ। और रहन हमार साड़ी ओड़ी कचार देत रहन, झाड़ू उड़ू मार देत रहन, गोड़ हाथ दबाई देत रहन है। अरे तो हम तोहार साड़ी लुगा धोब, अब तोहार गोड़ दबाउब? तो और का करबा? सांसद जी करे के पड़े, जानता है, जब करबा तबे जीतबा। चला ठीक है, तोहार उहो कर देब, ठीक बा, लेकिन वोट मिले के चाही। अरे वोट मिल जाए। हम जानता हूँ, वोट ले खातिर ना हम कुछ भी कर सकित है, ठीक बा? हाँ। हमका अगर जैसे वोट अगर केहू ना देत बा ना, ओकर अगर नाली वाली साफ करे के, हम नाली फाली सब साफ कर देब, लेकिन हमका ओकर वोट मिले के चाही। अरे वोट तोहईं के मिले, टेंशन जिन ला। और कौन दिक्कत? नहीं, और कौनो दिक्कत नहीं ने। देखा साड़ी उड़ी ठीक बा ना? अरे एकदम बढ़िया बाटे। पैसे कौड़ी सब एकदम टंच बा? हाँ, हाँ, बढ़िया। क्लियर? हाँ, हाँ। और कौन दिक्कत समस्या? नहीं, कौनो दिक्कत नहीं। और कुछ रे? यह जान ला, अगर सांसद जी जीत जइहैं ना, हाँ। तोहरे घरे तक सीधा फ्लाईओवर बने, फ्लाईओवर। अरे बहुत बढ़िया बात बाटे, ऐसे सांसद जी होहिन के चाही। अरे, ई फ्लाईओवर का होत है? फ्लाईओवर जौन ना ऊपरा से जाए जात है, मेट्रो, मेट्रो। मेट्रो हियाँ है? हाँ। चला ठीक, जानते तोरे घरे मेट्रो आए। हाँ, ठीक है। हाँ, चली तो हमसे। हाँ, हाँ, जा। चलते हैं, गोड़ धर, गोड़ धर। चला। खुश रहा। हाँ, ठीक है, चली तब। हाँ, जा, जा। चलते हैं। हाँ, जा, जा। वोट एकदम हमार शकल फिर चीन्ह ले। अरे चीन्ह ले भैया, जाता है। चलो, चलो, चलो। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। हाँ। सांसद जी जीत रहे हैं, सांसद जी जीत रहे हैं। बस, बस, बस। आओ। चलते हैं। हाँ, जा, जा। नदिग्याड़ू नहीं त हमका चूतिया बनाए हैं ना, ऐसे जय जने यही ने, तय जने से ऐसे साड़ी और पैसा ले लेब, वोट केहू के नहीं देबे, ओफर पर सब जने जात जाई। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। सांसद जी जीत रहे हैं, सांसद जी जीत रहे हैं। केहू बा? आवा तो, आवा, केहू बा? आवा। हाँ, बताओ का हुआ है? केस का हुआ है? तो मतलब बतउबा का हुआ है कि वैसे आके खड़ा है? हम जानता हूँ सुल्तानपुर से सांसदी लड़त है, ठीक बा? तो का करी? आई वोट मांगे। हम कहीं आरती ओरती उतारी। मतलब तू हऊ बच्ची, ठीक बा, तोसे हम बात न कर पाउब, केहू बड़वार तोरे घर में ओका बुलावा। बुलावत है, बच्ची लागत है तोहका? नहीं तो बुढ़ाई गई हो। वह पाई जाबे एक आँखी जस खड़ा ए, बंदूक दिखा, बंद। हे, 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 चवेली साहू ने जवान राहत बहे लागे ना, गाल लाल हो जाता है। कर गयो, अब्बे एक के झापड़ के मारे ना तो ठिकाए जाबे। बंदूक दिखा, बंदूक। बंदूक ना दिखाता हूँ। ओए नकली। भौजी नकली यहाँ आई है। एक ससुर। गोली में खोपड़ी छितरा चुप, चुप, चुप रहो। बंदूक ससुर चुराए जिन रहा, आगे दिखावा करा। हैं? का हुआ है भैया? केस का हुआ है? तू सब पगलई है का जे जने यहाँ? अरे केस पागल? मतलब हमारी सांसद सुल्तानपुर जौन 38 लोकसभा विधानसभा क्षेत्र आए ने, ओसी हम लड़त है सांसदी, ठीक बा? ई सांसदी का हुआ? हमरे कुछ समझ में नहीं आवता। बतावा यार। अरे एकदम पगलेट हुआ, चुनाव लड़त हैं, जैसे प्रधान, बीडीसी, जिला पंचायत होते ना, वैसे सांसद होते हैं, सब ना पूरे जिला के सांसद हैं। इहे सब कहत हैं, जियरा उबिया जात, काउ बताई, केहू कुछ नाहीं कहि जातिन। बैठे सांसद जी, बैठे पहले। कहीं वोट दे दे, हे दे दे, हाउ दे, तोहार बनाई दे, बिगाड़ दे, लेकिन कुछ नाहीं करतेन। तो का चाहत है, तू ही बतावा। हमार बन जाए घर, देखत है मड़ई में सोइत है, और एक ओरी भैंस रहत है, एक ओरी हम रहती, इतना मसा काटत है, तोसी का बताई, जियरा पक जात है। मतलब गोरुआरे में सोवत हो? का करी? तू टेंशन जिन जानता हूँ, जीते के बाद ना जौन तोहर मड़ई ना आइबे, एका मड़ई फुकवाई देब। फुकवाई देबा? तो? तो हम कहाँ रहब, दहिजर को नाती? भले बात सुना, पूरी बात सुनबू ना तू। ओइसे बताओ ते बात सुन ला, पहले सुन ला। जीते के बाद तोहरी मड़ई फुकवाई देब, ओकरे बाद जौन ई नैन देवाल फेवाल, एका जेसीबी लगा के गिरवाई देब, पूरा ओढ़वाई देब, ठीक बा? हियाँ बढ़िया से नेई खुदाउब, बढ़िया से मोटा मोटा पिलर कराउब, अब यहीं महल बनवाउब, महल। महल, राजा महाराजा, हाथी, घोड़ा कुल रही, नौकर चाकर। अब पत्थर लगवा देब एकदम बढ़िया फर्स्ट क्लास ना। ए, ऐसे सब कह जात है, ठीक है? अरे सब जात होइहैं, हमका देखा एक बार, सबको देखा बार बार, हमको देखो एक बार। और का? हाँ। अरे बहन। चला ठीक है, एक ही बार देखत ही, पहली बार देखत ही यही तोहका। हाँ, और जीते के बाद जितना वादा करत ही ना, सारा काम करब, ठीक है? वादा नहीं, काम करेंगे, साथ दीजिए, विकास करेंगे। अच्छा, हमरे घर के पूरे काम करबा? तो? तब ठीक बाटे। हाँ, ए, रुका, तुसे रुका, रुका। हाँ। रुका। कौन रुकी। कह रहा था? रुक जा, पहले हल्के में लेता हू तू हमका। अरे नाही, हल्के में तो कहाँ? हल्के में जिन ला, ठीक बा? इतना पैसा देब, इतना पैसा देब ना, दूसरे को वोट देबे नहीं करबू, हमें कोटा ही देबू। हाँ, दे। पकड़ा, जा, मौज करा, गरीबी दूर करा। हाँ, चला, ठीक। ले तऊ जा, अपन चाय फाय पी। चाय? अरे, मतलब कुछ खाए, गोल मिट्ठी उट्ठी। गोल मिट्ठी खाऊ, और का चाय पीबू? और ठीक बा। एक समस्या और बाटे। बतावा। हमार पति जौन है ना, तलाक दे दीने हैं, हमका छोड़ दीने हैं, तो हमार बियाह कराई दे। तो अब कहाँ से तोहार हम पति पैदा करी? अरे, तो कतौ से बियाह करउबा कि नहीं? जैसे मतलब चुनाव लड़ा था, कुल चीज करा था, वैसे वो समस्या हल करी दे। हे, हे, बात सुन। हाँ, सांसद जी। तैने ऐसे बियाह कैले। सांसद जी, हमार बियाह भवा, मेहरारू हमरे बा। तो ससुर तू न करबा, हम कैले वैसी। अच्छा, ठीक बाटे, तब कराइन दे भाई। जानता हूँ? हाँ। जौन आए तोहार दुल्हा आज से रही, ठीक बा? एनसी तोहार बियाह कराई देब। अरे, तो एनसी करावत है, इनकरे कुछ बा कि नहीं आई? कुल बा एकरे, तो कथो कमी नहीं, ठीक बा? सांसद जी के साथे बाटे, हमरे कमी होए, हमरे महल बा, महल। चला ठीक है, हमार बहिनियो सथवा चले। जौन एक देखत हूँ ना, एक महीने के ना 3000 रुपया हम देइत है। हाँ। तो घर दुआर कुल बनवा लेब। चला ठीक है। हाँ, अब तोहार देखा, बियाहे वाली समस्या सॉल्व कर दे, हाँ। तोहार घरे वाली समस्या सॉल्व कर दे, हाँ। तोका पैसा दे दे, निकाल, निकाल, माल निकाल, माल निकाल। कवन माल? अरे देखबू पहले साड़ी। हाँ। पकड़ा, जौनी साड़ी देखत हूँ ना, साड़ी ने, हाँ, हाँ। हम देखत हूँ हीरा मोती कुल लाग बा, डायमंड लाग बा, और साड़ी जानता हूँ कहाँ का आई? हाँ। कहाँ का आई? कहाँ का है? एमे एका लाई है सऊदी अरब से। सऊदी अरब से? तो? हाँ, देखत हई, एमे मोती जड़ी बाटे हो। साड़ी बा, पहले देखा। तो तोहाई का पता, सांसद जी पहले सऊदी अरब में ना शौचालय साफ करत रहे ने। सही में? तो? और का? हुआं जानता हूँ, एक शौचालय के ना 2 रियाल मिलत है। हाँ, और का, 2 रियाल ना समझ, नहीं, समझे न पाइए। तोहरे हगनौरी उगनौरी कुल बा? तो? और का भाई? हाँ, चला बात सुन ले पहले, देखा तोहरे मुँह साड़ी बा और ई बार पट्टा बा और कंगन बा, पूरा तोहार मत पूरा सिंगार बा मुन। बार पट्टा बिट्टी तई लगाई ली ना। क्लियर है? हाँ। और कौनो समस्या? और समस्या जौन होए ना, तोहका बताओ, ठीक है? सभी समस्या का समाधान हमारे द्वार। हमारे बेटे के पैसा और दे दे। पकड़ा, ला, हल्के में लेता हूँ। और? ला, और ला। हाँ। बस, बस, बस कर, और आगे बात। लेता हूँ, पकड़। हे, हमका दे दे। चुप। अरे चुप। रुक जा, आप अपनो रख ले हम। हाँ, रख ले सांसद जी। हाँ। पैसा के हमरे कमी ना जानता हूँ। चलो ठीक है, रोज आया ना। रोज का करे आप तोरे घरे? अरे पैसवा दे। मतलब सिर्फ पैसा ले जाबू, वोट ना देबू? अरे देब, काहे ना वोटवा देब? तोहार वोट ना बनब ना? अरे दही। तू देबू ना? तू बनवाए दिहे ना हमारे बिट्टी के। चला ठीक है, करे आधार कार्ड एकर ले ले। हाँ। आधार कार्ड ले आओ, तोहार जो ना करेक्शन कराए के तोहार उम्र बढ़वा देब। उम्र का इनका ना 20 साल कर देवा जाए। अरे हम बुढ़ाई गए, यही 20 साल हो जाए। तो सिर्फ आधार कार्ड में होए बस, ठीक बा? अच्छा। हाँ। आधार कार्ड अब हेरब तो देब ना। ठीक है, चलिए हमसे तब। हाँ। चलिए रे। हाँ, चला सांसद जी। और कौनो दिक्कत समस्या? अरे कहा तो ही जब समस्या होए तोहका हम बताई देब, फोन लगाई के। हाँ। लेकिन मोबाइल नाइन हमारे लगे। मोबाइल ना है, मोबाइल दे, मोबाइल दे। अपन दे दे। हाँ। ससुर देबा ना, तोर बियाह होते सी। ला, ला, मोबाइल ला, और कौनो दिक्कत? नाही दिक्कत होत ना, अब मोबाइल बा ना, फोन लगाई के बात कर। अगर खाना वाना घर में खाए के ना होए ने, तो बताओ, खाना जो ना होटल से मंगा देब। हाँ, हाँ, मंगा देब। बहुत गरीब है, इतना गरीब है, खाना पीना कुछ नहीं। जितना लालच देबे ना, लालचिन लागत है नहीं। ए, हमसे जानता हूँ, जाते हुए और गाँव में माहौल बनावे, ठीक बा? हमसे चलता ही, हाँ? हाँ, चला, खड़ी हो जा, जा। हाँ, खड़ी हो जा। हमसे जाता ही, अब देखा, ध्यान दिहू, अब की बार ना जीते का है हमका, काहे से जो ना हाई कमांड से जो हमार सीट बा ना, वो कंफर्म हो गया है, अब हम यहीं से लड़ब तोरे यहीं से। हमारे खिए से? हाँ, मतलब सुल्तानपुर जो 38 लोकसभा क्षेत्र ना है। अच्छा। हाँ, यहीं से। रोज समय समय से पहुँच जाए पैसे दे। हाँ। तो रोज थोड़ी आउब, हम प्रचार कर देब, अब अंते दूसरे दुआरे जाब। लेकिन तुसे कहा था समस्या हल करबे, लेकिन हमार रोज समस्या हल की है ना, जौन दिक्कत होए बता। ठीक है, ठीक है, जा अंदर जाब। ए, चल, चल, आओ, सांसद। लगाओ नारा, नारा लगाओ। कोई नहीं है टक्कर में, क्यों पड़े हो चक्कर में? सांसद जी जीत रहे हैं। आओ। क्यों पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। भैया, रुको, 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 रुको। का बा, बतावा? भैया, जानते हैं? हाँ। तोरे जौन ई लोकसभा क्षेत्र नाई बे, हाँ। यहीं से हम सांसदी लड़त है, ठीक बे? अच्छा। हाँ, हमार जौन टिकट है ना, एकदम कंफर्म होई बा, हाई कमांड से बात होई बा, हम ही लड़ब हियाँ से, ठीक बे? चला ठीक, बढ़िया है तब तो यार। हाँ, और एक चीज ध्यान दे, हमार टिकट जौन है ना, केहू न काट पाए, हमारे एकदम पक्की मोहर लग गा है। हाँ। जौन तोहार 38 लोकसभा क्षेत्र है सुल्तानपुर ना, हाँ, हाँ, हाँ। हियाँ से जानते हैं, हम ही लड़ब। चला ठीक है, बढ़िया है तब तो। हाँ, ठीक, वोट देबा हमका ना? हाँ, वोट हम देब। और बात सुना, जानते हैं, यार लखा। हाँ, बतावा। यार लखा जानता है, पकड़ा पैसे कुछ, पैसे ला जानते हैं, वोट ना मैंने दिया, ला चुराई के ला ससुर देखावा ना। हाँ, ठीक है। बदला जिन बिल्कुल। हाँ। हाँ, एका ध्यान दिए, बदला एक काम कर, हाँ? उधर, उधर साड़ी दे, साड़ी। साड़ी दे, साड़ी ले। ला, पकड़ा साड़ी। साड़ी ले। ई साड़ी का करब हम? ससुर, साड़ी, तोहर बियाह हुआ नाहीं भवे? नहीं, हमार बियाह नहीं भवे। तो बियाह कब होए भविष्य में ना? नहीं, बियाह करबे न करब। तब का रड़ुआ रहबे? और का, रड़ुआ रहबे करब हम। बताओ। अरे यार, रड़ुआ रहबा ना, ठीक बाटे, एकर मच्छरदानी लगाई के ना सोई जाए। ए भाई, पट ससुर मारब, दे। ससुर, एक दुबई साड़ी लाई, 1800 साड़ी, ससुर का उठे, मच्छरदानी बनाई है, रख ले। ठीक बा? राज भाई, ए, दारू, दारू, दारू दे, दारू। हाँ? दारू दे। दारू पिए थे? ना, दारू हम ना पिए। दारू ना पीते? नहीं। जाए दे, का खराब करबे जब ना पिए तब। जींस उंस दे ना हमें, जींस। जींस लेबा? और का? जींस तो ना लाई है। जींस ना लाई है, ते अपन उतार के, अपन उतार दे। पैंटवा? हाँ। ठीक बोला। लावा। ला भाई ये। ला, ले ले। चला, बड़ा बढ़िया लोअर ले यार तू। ला, हमार मोबाइल निकाल दे, ला, पहन लीजिए। चला, ठीक है। और कुछ? हाँ, प्रचारों में चली? तू जा यार, अपन घरे काम साम करा, प्रचार में जिन चला, तू हमका वोट दिए बस। हाँ, ठीक है, चल, ठीक है। भुलाए जिन बिल्कुल सांसद जी के, जानता है? हाँ। अरे, हम ऐसे यार भुलाए जाबे? हाँ, चेहरा याद कर ले इनका, देख चेहरा याद कर ले। हाँ, देख ले ही। कौनो दिक्कत समस्या हो, टेंशन जिन ले, अगर कहबा ना, जैसे वोट पड़े में 2-3 दिन बाकी रहे ना, हाँ। तबही कहबा ना, रसियन की व्यवस्था कराई दे वहीं जंगले में, ठीक बा? वहाँ दारू पिए जाए, वहाँ रसियन साथे नाचा, मजा लिहे और सबेरे जाके वोट दिए। ठीक है यार, बहुत बढ़िया व्यवस्था करे है तब तो। हाँ, एकदम बिल्कुल जा। चलो ठीक है, जाते हैं। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हाँ, जा। सांसद जी, रसियनवा हमहू के। हाँ, ठीक है ससुर, चल। हाँ। चल, घरे चल जाइए, अब थक गए। चल। आओ। चल, एक काम करना है। हाँ। तै जा कुर्सी लेके आओ, आज थक बाटी ज्यादा। ठीक बा। तुरंत लेके आओ, लेके आओ। ला, बैठे। ये बताओ तै। हाँ सांसद जी। क्षेत्र में इतना घूमे हम सब। हाँ। जनता के माहौल, जनता के मूड देख के तोका का लागत, हम जीतब कि नहीं जीतब? सांसद जी, एमे कौनो कहे वाली बात बाटे है? हाँ। तोहार जीत एकदम सुनिश्चित बाटे है। एकदम सही कह रहे हैं, सब जानते हैं, मुहना मुहना एकदम बोलत है ना कि वोटवा हमहिन देही। तब? अब हमका केहू हराए नहीं पाए, जान एकदम ब्रह्मा के लीग बा, हमहिन जीतब, हमहिन जीतब। और कौनो नहियान देखा, जेका जेका पैसा दिहे, कपड़ा दिहे, कौनो नहियान है? सब कहें तोका वोट देब ना। हाँ, अब की बार जानता है, हमहिन सांसद बने हैं सुल्तानपुर से। तो बिल्कुल, और हम जानता है, हमहू कौनो जानता है, हम सीट दे दिए, छोटा मोटा अपन पीछे लगा रहा। अगर ससुर हम सांसद भए ना, हाँ। तोका विधायक बनाए देब। हाँ, हाँ, सांसद जी बहुत सही कहा, हमें विधायक बनाए दिए। रुक, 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 फोन, हाँ? फोन, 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 फोन। अई, हाँ? हाई कमांड फोन है दिल्ली से। बतिया, बतिया। हाँ, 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 प्रधानमंत्री साहब, हाँ, हाँ। का बात करता है? हमार टिकट कट गया? तब केका टिकटवा मिले? चला दे जा टिकट, घुराऊ नहीं रहू के। हाँ, तोहार पार्टी जाना डूब गई बा। ठीक बा, रखा। का भा सांसद जी? टिकट कट गई ससुर, पूरा गांव साड़ी पैसा कुल गहना बंटवाए दिया और टिकट कट गया अपन। अब टिकट वहाँ से काट देन हो, एमे कौन गलती अपन से एक बात है? हम सोचे अब कि जीत लेब, टिकट काट देहन। सांसद जी, तू चिंता जिन करा, जानता है? तब का करी ससुर? इनकर पार्टी छोड़ा, दूसरा पार्टी पकड़ा। यहीं लागे चल जानते हैं। हाँ, बैठा जिन, सोहता जिन, चला। चल दूसरे पार्टी में। हाँ, आवा। हाँ। आवा।